वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हाँ, पानी लेके आओ थे, यही देखा, बरो झारे वाली कंघिया ठीक है? का रे, तो लकड़ी क हो? हाँ, लकड़ी क हो। के लायल है? जे हरदम लेके आवला, उहे लेके आए से। जे हरदम लइके आवला? हाँ। का रे, हमार बियाह भए आज 15 साल होई, हम आज तक तोके कुछ लइबे ना करे। कवन सरवा तोके रोज लाइके देला? जे हरदम लेके आवला, उहे लेके दे हो। हम्मे तू बेइज्जत करे लाग हो, तू चला ही लागे अपने नैहरे। हम ना जाबे। हम तोहे अपने घर में रहे ना देब। कहा थी हम ना जाब। हम तोहे रहे ना देब, तू चला पहले नैहरे अपने। कहा थी हम ना जाब अपने नैहरे। जाबू कैसे ना तू अपने नैहरे? सारे सोनुआ, ओके कहाँ खींचे ले जात है? मर्दवा मारत, हमें बेइज्जत कइ धइ देत हो। का करत हो? पता नहीं कवन सरवा है के रोज सामान लाइके देत हो। हमार बियाह भए 15 साल होई है, आज तक हमें के कुछ लाइके दे, कवन सरवा हो जो लाइके देत हो रोज? सारे एके जब देखे ग रही हमार गोड़ धरे, तबे हम जान गए कि एकर चाल चलन ठीक ना हो। एके लइए तुरंत नैहरे पहुँचाओ। चल, हमहू चलत हई। चला। चल। अरे बाबूजी, हम कहा थी हमरा नैहरे हमें मत लइया। नहीं तो हमरे घरे रहे लायक ना है, तोके तुरंत हमने पहुँचाई बा। अरे बाबू, तोहार गोड़ धरत है। नहीं चलता है। चला, अपने नैहरे आइयो, जितना तोहे सामान मंगावा, कुल मंगावा। ए समधी भाई। का समधी भैया? तोहार बिटिया तोरे घरे पहुँचा दे, अपन बिटिया तू राखा, हमरे घरे रहे लायक ना होई। तो समधी भैया, 15 साल होइया हमरे बिटिया के बियाह भए, आज तक कोनो शिकवा शिकायत ना मिलल। आज हमार बिटिया कितनी बड़ी गलती कर दे बा, बापू तोके पहुँचावे आयल है। ई अपने बिटिया से पूछा, जब से हमसे एकर बियाह भए बा, आज तक हमके कौनो सामान लाइके देहले नहीं। कौन सरवा हर रोज सामान लाइके देला? काहे गवैया ऐसन करत है? इतना बड़ा इल्जाम काहे हमरे बिटिया के ऊपर लगावत है? इल्जाम ना लगावत है, ई सही बात हो। कैसे हम मानी सही बात बा? तोहरे गाँव के लड़िका है, बियाह के पहले एके सामान देत रहा, बियाह भए के बाद हमरे के यहाँ लइया के सामान पहुँचावाला। तू लड़के के पहचान गया बे? अच्छी तरह से हम पहचानत है ओके मतलब। चला तू ओकरे घरे हम लिया के, आज अगर तोहार बात सही है, दू दिन हम जिंदा जराए देब। चला ही लागी चला। चल ले। ससुर जी, ये लड़िका से पूछा रोज काहे सामान पहुँचावा जाला? का रे झिंगना, हमरे बिटिया घरा काहे ते उजारब लाग है? को चाचा, हम काहे तोरी बिटिया घरा उजारी? का करे, एकरे घरे तो रोज समनवा पहुँचावे जाले। चाचा, हम पार्सल वाला ही, जब तोहार बिटिया मंगावे तो हमें पहुँचावे के परबे करी। हाँ भैया, हम पार्सल वाला ही, हम केहू बहन बिटिया घर ना उजारत है। तो समधी भैया, बिना हकीकत जाने हमरे बिटिया का ये मार के हमरे घरे पहुँचावे? समधी भाई, हम हाथ जोड़त है, हमार बेटउए सार लतखोर हो, हम तोरे बिटिया के लिया जात है।